एक बात बताई, यही बेर अपना गर्लफ्रेंड लिया है, भाई 376 तुरंत लगवाउब, कहते छेड़त रहेन। मतलब यार, ई छक्का है न मानबे, बस गर्लफ्रेंड का आगे कह देबे यार। चौका है, चौका ले। हाँ, चौका है, जे चौका ले। फिर हियाँ खड़ा रहनू, बताओ तो के बात ना मानी है। हारत है दुनिया भर। हारत तू है। तू हारत, तू हारत, तू हारत। आवा मारा। ओए, फोड़ा फिर। बता देता ही। ए, आगे कर, अपने गर्लफ्रेंड का आगे कर बे। हाँ, का उखाड़ लेंगे? आगे कर। हाँ, आवा, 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 चपक जाए, आवा। आवा। कप्तान, और टॉस करावा। भैया, अबे टॉस न होए। काहे? अरे यार, अबे हमारा एक प्लेयर आया ना है ना, 10 मिनट रुका, आई जाए फिर कराया। यार, ये तीन दिन कहा था, 10 मिनट रुका, तब से आधा घंटा रुक चुका है यार। कौन प्लेयर तो है, आवत है यार, जौन इतना इंतजार करता है तू? अरे यार, वो न रही है तो हमसे मैच हार जाब वैसे। ओ। अरे, तीन जने खेलब यार, दांत ओए, यो, फाड़ता। पुलपुली निकल गए सब जने। अरे, चला, यहाँ पे देखा भाई, तेल निकले तो है। अरे, चला। हाँ। दूसरे के दम पे मैच खेले आए हैं। अरे, 10 मिनट रुकिन जा ना, का हो जाता है, पता चल जाए के जीते के हारे। अब इंतजार कर लीन जाए। ये यह जानता है? हाँ। पीछे में चोहली के चोहलवा है, अगर गेंद सही करबे ना, घचा स्टंप में जाए गिरे। बात सही कहा था। हाँ, बॉलिंग करे का एक नंबर। का हो? हाँ? ए कप्तान, हियाँ आवा। का हुआ हो? है नहीं है तो प्लेयर जो होता है। हाँ, नहीं है। का हो? हाँ। कैसन लड़की बैठा है यहाँ पिछुआ ये? हाँ यार, वो प्लेयर ही अटे। प्लेयर क्या? हाँ भाई, देखा जौन जौन छक्का मारे चारों तरफ ना, तोहार से एक हैकड़ी भूल जाए बस, समझत है कि ना? अबे तक बहुत दांत फाड़त रहा ना। कहो, इतनी देर से नहीं लखत रहा है। कहो, हाँ। ये सब लड़की के दम पे जीती हैं। हमका सबका मैच ना खेले का, लड़की खेले तो। होई गे, होई गे, अब मुँह बन गे बानर अस। अरे तो बताओ, जब हमहू कोनो यार तगड़ा लौंडा बोलाए ले हो तो बतावा ता तू। हाँ, हाँ, तो बोलाए ले ना, हमका दिक्कत ना है ना, बोलाए ले। आवा हो। आओ देखी। कहो, इतना कैसे टाइम लगाए देहा तू? अरे यार, नहीं चला गए लिया आया भाई। का बा, टॉस भा? ना है यार। चला करावा ना। ई है भाई साहब, एक नंबर का लल्लन टाप है यार। अरे तो भाई, तुमका एक हाथ हमारा होश में रहे, बताइ देत ही। का हो? का उल्टा सीधा बोला था तू? का उल्टा सीधा बोलता ही हम? का कहा था लल्लन टाप यहाँ है? अरे यार, ओका इनका ना कहा था हम। तब के कहा था? बैटवा यार, एक नंबर का। बैटवा छुआ ना, खेले खोद ले है, समझे? मतलब बैटवा एक नंबर लल्लन टाप है यार। अच्छा, ज्यादा आवाज ना निकाला, समझता है कि नहीं? तू हम जानते ही कहाँ से बोलत है, कहाँ ते इनका है, बताओ तो। नहीं यार भाई। अरे दूर रह तू। स्ट्रोक नंबर 1 है यार। बस करा अब, हमहू पता स्ट्रोक है, तब हम लेके आए ही हैं। ए, हमर सुना। हाँ? चल के टास उड़ावा, ढेर हाँ, हाँ, चलावा। बोरा करे यार। दो एक सिक्का या। हाँ, ठीक है। हाँ, नहीं पता चला टास होए बात कहा का होती, हम ना जानत रहे हैं। बोलबे? हाँ, और का यार? हेड। जीत गया है। का करबे? तू का करबे? अरे यार, तू का करबे? नहीं, तू का करबे यार? तू का करबे यार? दिमाग ना खराब करे, बता। अरे दिमाग ना खराब कर। मार दे, फाड़ दिया। तो का? खिल्ली उतार, उतार खिल्ली बता। मार दे, फाड़ दे। अब है इनका हम तोरा बता देता ही। टास जीता है, पूछत है, का करबे? हाँ? इनका समझा ला, ला तो इनका चले आएंगे, झगड़ा करे। झगड़ा करता है यार, तू सब पगला ना का? छोड़। नौटंकी करे। अरे यार, टास जीता है, का ते का करबे? तो यार, बता ना पावता का करे, बैठ। अरे यार, कौने रोब में कहता पता है? हम तो कहबे बे, हम तो जीता ही। ये तो कहता का करबे, मतलब जीता ही तो का करबे इनके। अरे यार, का करी? टास जीता है, का करी? तेल लगाई, अगरबत्ती ले ली भैया, का करबे? अब देखा, ढेर के निपोरा ना करा, मैच खेले को खेला, नहीं तो फिर जान लेंगे मैच ओच होई ना, बताइ देते। अरे शांत रह बे यार। कहो। हैं? के हैं जेका लिया के आया तू? अरे यार, हमार गर्लफ्रेंड है। अरे तो हियाँ का करे लिया के चला आया है? यार, ये शायद हमारा बैटिंग बहुत झंड चलता है। अच्छा। तो ये रही इनका देख देख ना, एक तरफा मारा, वे सब एको ना जीती हैं। चला, ठीक है। ए, चला, बैटिंग रही। ते अपन गर्लफ्रेंड बुलावे तो बे तो। मोबाइलिया घरे बा। आओ, चला हो। जा फील्डिंग लगावा, का लखत आ? सिक्को हो, मार देन का है सब जने। जाए दे 2 रुपया तो। आवा। आवा, चली हो। चला। तो ए, कहाँ जाता है तू? बैटिंग करे। तू बैटिंग करे के रहे दे जाए, समझे कि ना? भौजी कहत रही 10 मिनट से ज्यादा तो ना टिकते तू। कैसे तू बोलता है यार? कैसे बोलते? सही कहती, बैट रखा पहले। अरे यार, हमरे आगे खेलवैया कम बोला, ठीक है ना तू? अरे यार, बैठ है, मतलब दिमाग फिर खराब अरे, ए, काहे यार विवाद करता? का मैटर है? अरे यार, बैटिंग करे जाते ही तो उल्टा सीधा बोलता हूँ। पहले शांत रहा, कप्तान हम ही ना, जैसे टीम चलाओ वैसे चले। एक काम करा, ठाकुर बैट तू ले। हे मुलाबा। और विकास तू, दोनों जने जा, और तू भगत जाए के अंपायरी करा। चला हटा जा। का बा हो? अरे कुछ ना यार, ये हम देखत रही। अरे तनी देख ओख ली ना। हाँ, जात है। जा। और इधर यार, तू पाछे चला, पाछे जा। Right hand over the wicket है। ठीक है। अरे पहले गेंदा देबे, देख ली। ला, ठीक है। चल, रेडी हुआ। रेडी हा हो? आवा। कैच है यार, कैच है। ए, ससुरिन कहाँ? 4 रन। अरे भाई यार, तू कीपिंग का करता है यार? गेंदा नहीं पकड़े क्या? 4 रन। 4 रन, 4 रन। जियो मेरे राजा। जियो मेरी रानी, बस ऐसे बैठी रहा, आज इनके सब छोड़ा दे पानी। वाइड। किधर को वाइड आयो? अरे देखात ना, ना बाहर जात क्या है? कहाँ बाहर जात क्या है? आँख है, बटन तो है, इतना अंदर जात क्या है यार? वाइड है तो ठीक है ना, बेईमानी ना है। ए यार, तू बतावा यार, वाइड है? और का वाइड है, ये है। घंटा वाइड है यार, बतावा था, इतना अंदर जात क्या, कहने बताता वाइड है। कहाँ अंदर जात क्या है? अरे यार, अंपायर एक ही आवत है गेना यार। कहाँ एक ही आवत, झूठ बोलबे तू? अरे यार भैया, एक हाथ अंदर गया है। ए, वाह, है गेना कि ऐसे नावत क्या? अब बता। हुआँ ना गिरी यार, यहियाँ गिरी, एक ही गए। सही कहा था अंपायर। कौन मतलब हमारे अंपायर के दिखात नहीं ने? मान ला तोरा यार, बैटे में गेना ना लाए तो वाइड है। हाँ, अबे तक चौका छक्का मार देन तो ना बोली निकली। अरे यार, बहरे गेंद जाती बहरे ना रे। अरे पहले बात सुनो हम। हाँ, का बा? हम हुआँ देखत है कौन जाती है। इनका देखो, हुआँ देखत है, इनका देखा दिया कौन जाती है। वाइड है तो वाइड है, अंपायर दे है बस। अरे नहीं, नहीं यार, वाइड है कि गेंदा आवत है, बताओ तो पिछुआ हम खड़ा है, तू सब। तोका चश्मा देखात कुछ? नहीं, तोका बड़ा देखात है, ए, बेईमानी करता है। अगर झगड़ा करबे तो तुरंत 376 लगो, बता देते ही। कैसा 376 हो? बता दे, हमरे गर्लफ्रेंड छेड़े नहीं। हाँ, हम छेड़े नहीं हो। हाँ? का करता है ये? मतलब वाइड गया गर्लफ्रेंड छेड़त है तोरे हम? हाँ, फिर जो ओका माने ना, वाइड अंपायर देता है तो वाइड है। तो यार अजीब बेईमानी करता है यार, मतलब गर्लफ्रेंड लाए हैं तो का उसे 376 लगा दे हैं, वाइड मनबे न करी है सब यार। जा बॉलिंग कर। वाइड आयो, 1 रन जोड़ ले। हाँ, हाँ, ठीक है, जा। 4, 4, 8, 2, 10, 11 रन हो गया है, जा। ले जा, खिलावा। इनका टकला ना कि बताओ इनका, हम अंपायर करे आओ। लास्ट गेंदा जा। चार गेंद भया है। यार, तोहार दिमाग है कि तोरे दिमाग में कचूमर भर चुका बा एकदम यार। कहाँ चार गेंद? अरे यार, चार गेंद है भैया। दो ठी चौका, एक ठी सिंगल, एक ठी दुक्का। आ जौन यहीं हथवा मारा है उ, हाँ, ओका तोरे दादा आ रहन पकड़े। अच्छा, हाँ, पाँच गेंद। हाँ, पाँच। बड़ा बेईमान है यार। चला। हथवा धर ले बे, घंटा हियाँ कहे रहा बे। अरे प्लेयर खड़ा होए तब देबे बलिया। ओवर। चल ठीक है, ठीक है, बाहर आना, बाहर। पकड़ बे जल्दी। फेंका, फेंका यार, पहुंचा ना है ना। ठीक है, ठीक है, बॉलिंग। दौड़ के। सिंगल है। चार गेंद हो गया है अंपायर। गिनत ही, ठीक है। कहा कौन भरोसा? वाइड ना है भाई यार। अरे देखत ही, देत नहीं अही। ता कौन भरोसा बेईमान का? तो का कहते हैं, तो फैलावत है, आय? इहे चौका इक्की दुक्की मारत है का कि छक्का मरब्या? अरे तू कह दू, ले फिर अबकी गगन चूमी छक्का। यार टकलू यार, अपन गर्लफ्रेंड लेके आया, इसे विकेटो ना गिरता है का? लागत तो है यार, एक ओवर तुहू खिलाया और एक ओवर हमहू खिलाया यार, इन्हन आउट होए के नामे ना लेता। का कीन जाए? हम तो कहत ही, हाँ। अबकी यार्कर मारत हो। अरे यार, पिच लंबी है, कहाँ पड़त है यार, ए पे यार, ओवर पिच पड़त है यार, नहीं शॉर्ट पड़ता है। चला, का करबे, खिलावा, का बताई अब। चला, ठीक है। तने फील्डिंग में यार एकदम तंदुरुस्त रहा यार, एकदम तू सब सुस्त रहता है यार। जा तू कीपिंग करे, जा, खड़ा हुआ। छे है। पार है हो। हाँ, छे है। पार है, का दिखाता है? अरे पूछा था प्लेयर से अपने यार। अरे किए ना दिखाता है? भाई छे है, ये देखा था तू ना? 6 रन जोड़ ला हो। देखू, तोहरे कहता मान एक खी मार दीन, अबकी ले दूसरा मारे चलते ही। साला पिच में कमी है। लाइन इतना डाका है। हाँ, एकदम अनहरा कहा हो, मतलब आउट हो यहाँ, यहाँ लाइन ये देखा तू। आउट। यार, तू तो एकदम झंड है यार, पता नहीं कैसे तोहरे ऊपर घमंड करत ही। अरे यार, पिच में कमी रही। हाँ, इतना देरी खेला ना, कमी रही, अब पिच में कमी होई गई। अरे, तुहू सबे खेलबे ले। एक काम करा, भगत के भेज द्या। हाँ, वैसे आज हम सपन देखे रहे, खूब मारत रहे। बस सपनन में मरब्या। ले जा, अंपायरी करो। कहा तही? कहा? ई बता, तोहरे प्यार में कौनो कमी रह का, जौन हम आउट होइए? कमी ना, कुल रही ही। हमका लागत तोरे खेलाई ना उतई। मतलब इतना देर तक खेले है, सब सही खेलत रहे हैं? नहीं, अब सही, आप बैठ गुटर गू करा बस। No ball. हाँ यार, उनके लगत गिरत है यार। कहाँ लगा गिरत यह है? अबे भाई, यार, उतना को उनके लगा ना गिरता, स्टंप वाला है। हाँ, स्टंप पे पीछे जा गेंद गिरत है, बताओ ता। फेंका। अरे लउबे यार। 4 रन है हो। कै गेंद भा? काहे का? अरे पूछत ही। तोका नाहीं पता का? हाँ, तू बतावा। चार ठी। नहीं सब। और रन कै ठी तो है? 38 ठी। कहो कैसे 38 होइए? अरे यार, अब कैसे होइ गया? खेलत हाँ तो होइ गया यार। अरे खेलत हाँ, 38 रन नाहीं ना, 36 रन है। अरे कैसे 36 है यार? ये बिना तोका हर एक गेंदी बताए जात ही। अब हम एक एक रन ना गिना पाउब तोका, समझत हा कि ना? हमरे ओवर कै रन पाए रहा पहले वाले में? 12 ठी। 12 पाए रहा है? हाँ। और इनके केम? 12 ठी। 12 पाए रहा है? हाँ। कितना भा? 24? 24। और अबकी वाले हमरे ओवर कै रन पाया? 12। 12, तो कहाँ तो 38 होत है? अरे यार, उ दुइ ठी भुलाइ गे रहे। व्हाइटिया जौन, व्हाइटिया, व्हाइटिया। कौन व्हाइटिया? इनके ओवर में। अरे यार, सब मिलाए भा है सब जोड़े रहा व्हाइटिया, व्हाइटिया कह के। ठीक है हो, अरे हमन से गलती होइ गई रही, ठीक है। तीन ओवर होइ गया, अबे दुइ ओवर है, तू फेंकबे कि इनका दे दी हो? दे दो नहीं का? ले बच्चा तू फेंका, बारीक बारीक मारिए करा, ठीक है कि ना? यार तनी तू यार ढंग से मारा यार। अरे तीन गेंद खेले, मारत तो ही। अरे यार, गेंद निकाले कहा था, पता ना छक्का मरवा बता। देखा, ऐसा है, हमका तोका जिम्मेदारी के साथ खेले के है, ठीक है? ठीक है। आखिरी में तू सब माला निकाल देबे, कहो थोड़ा सा रन रहे तो। चला ठीक है, तोरे भरोसे हम जाते ही मैच खेले, तोका हम जीतब तो 300 रुपया देब, ठीक है? ठीक बा। हाँ। ए, ए! का करता है यार? हाँ? दूर हटा पहले। का बा? का करे तू, कहूँ नहीं आवता है? ये शायद बैठे हैं, हमारा बहुत डिसमिस चलता है यार। अरे यार, डिसमिस चलता है, आपन गर्लफ्रेंड लावा ना। हइये ना, हमरे मेहरारू है। हाँ, तो मेहरारू लिया आवा। अरे, एक दान लगा दिया यार, एक एक पारी ठोंक दे बढ़िया। ना है, का हियाँ हमारे है का? चला, का करे हियाँ आई हो तू? चला, ठीक है, एक दान छू ले, का पता चलें जाई। चला। देखो, बामरन कम ना आया है, समझत है कि ना? हाँ। बॉलिंग करा, सीधा यार्कर मारा, गचाक से गोड़े पे वही। अरे, तू टेंशन जिन ले कप्तान, बीचे बीचे चौको पेल देब। हाँ, अब तू फील्डिंग जौन है ढंग से करा, ठीक है? ठीक। हमका स्ट्रेट पे लगा दे। तू स्ट्रेट जाबे? हाँ। कहाँ स्ट्रेट जाए ला आया है यार तू? अरे यार, दौड़ ना पउबे तू। ए, रुक जा। कहो। का बाबू? तू से हियाँ का बा खिटखिटावत है यार? अरे यार, हम पिच आपन बैठावत है, उबड़ खाबड़ है जौन। अरे तो हियाँ बैठाओ का, होमुर जा यार, हियाँ हमसे बतलाते जौन सुनत है आई को। हम सुनत ना है, ऐसी क्या गेंद हियाँ गिरे, हुआँ जाके हमरा लगे गिरे डायरेक्ट। जानत है ना, हार गया भाई, बिना आया हियाँ सुने हो। चला है, चला फील्डिंग लगाओ। तो टोटल कितना रन है? अरे वो 53। 53? हाँ। कहाँ 53 है यार, 51 बार रने ना ले। अच्छा हाँ, चौका ना गिरे। ठीक है, ठीक है भाई, ठीक है। 52 उतना बहुत है, चला। चला, चला, चला। लग जा, जा फटाफट। चला, स्ट्राइक में ही। ए, हाँ, का बात? कहाँ एक अंदर करता है यार? अरे यार, बाहर है भाई। अरे बाहर नहीं, सब है यार, हमरो तो ऐसे रहन, समझता है कि ना, ई ना चेंज होए। यार, ये सब बड़ा यार बेईमान है यार। चला हो, तू खिलावा। अरे यार, ढंग के फील्डिंग करा, तोरे टांगी बीचे गेंदे चला जाता, फेंका। 4 रन, 4 रन। अरे, और ठोक बजाए ले तनिके। नो गेंद, नो। नो है। कहाँ नो बा? उनके कहे तू नो देबे? उनके कहे ना देते। 4 रन। अरे यार, नो नाही बा, अगर छोड़े होते तो स्टंपो पे लागत। अपने दाईं नवे नो रहे तोहका सब जने का, बस हम। अरे तनी ढंग से खेलावा यार टाकुल, दुइ गेंद में दुइ चौका मरवा दे यार। 5, 4, 9 रन। अबकी नो ना है ना, बताए देत ही। हाँ ना यार। स्टंप के नीचे है। तनी यार अंपायरिंग ढंग के करा यार, देखा करा गेंद हुआँ जाए गिरत क्या है। बस, एक है। बस एक। नो है। एक ओवर का रन हुआ है? 11। 11 रन? हाँ। ध्यान दे, अबे भगत साइड ना बताए यहाँ। अगर साइड ना बताऊँ, तुरंत नो दे, ठीक है? ठीक है। हाँ। चला, ready. No ball, no ball. कैसा को? अरे। साइड ना बताया। अरे, गेंदवा ना फेंके ही बे। पागल का तो का अंपायरिंग करे आए बाटिया यार। अंपायर ये साइड है। ठीक। अरे भाई, गेंद फेंके तो नो देख रहा है यार, तू तो यार। फेंक! विकास फेंक! बस रुक के। आउट हो। ओए दादा, मार दिए जय। जय। जियो भगत, लपेटा था। बॉलिंग यार। अरे हट या बॉलिंग या कलाई या। हमका बहुत चिढ़ावा दे ले। अरे चला ठीक है, ज्यादा गचर गचर ना करा। कल्याण है, कल्याण है। अब तो मैच अपने हाथे में है। हाँ। तो ये लाइन नागा होगा ना रे? नहीं यार, आउट है। जांगर हइये ना इन्हें पार करे का, हियाँ, यहाँ पूछत हाँ लाइन ना नागा रहन है। ला दे हमको। अरे यार, वो सब बेईमानी करता है, तू नो दे देख रहा साले का। एकदम साफो साफ अंदर है यार, काव देई। का बा हो? है? का बा, का चेक करावता है? हियाँ चेक कर, कुछ ना करावते, ठीक है? रिव्यू ले ले, बतावता है, नागा ना इन्हें बतावता है। जा सुना, तू आराम से सिंगल लेके इनका स्ट्राइक दे। ठीक है। हाँ? आराम से खेला, तोका मारे का, ठीक है? ठीक है। चला। अरे यार, इतनी सड़हली गेंद नहीं मार पावत है, तो का मारबे तू? चला, तीन गेंद होइ गया, चला। या, या, या। अरे यार, इतना जगह है, कुलो नहीं मारे के तो। बे! Over, over. कहाँ से ओवर? कहाँ से ना था ओवर? अबे एक ही गेंद है। एमो सुने? हाँ। दुई गेंद तू खेले, एक गेंद दो, तीन गेंद तो चाटे हैं। चला अंपायर बने। कहाँ तीन गेंद चाटे हैं यार? एक की सिधुआ मारे नहीं। हाँ। दू डिबीट भाई। कहो। इनका यार हटावा यार। अरे ठीक है यार, होइ जात गलती। हम दो गेंद खेले रहे। दू तू खेले रहे, क्यों है? तीन ठीक है। का वार्ड ड्रामा करे हा हो तू से, हाँ? का करे हा? कहा था ओवर होइ गया यार। हाँ, तो ओवर होइ गया है, समझा? अब खिलावा हो। जा यार, मार मार खेला, वो एकदम बेकार। हाँ यार। ये साइड है, अंपायरिंग तनी ढंग करे ना, दूसरे के लगा दे, समझे? बेईमानी से मैच जीतबे तू। अरे तू चला, बड़का ईमानदार रहा सब जने ना। चल डॉट कराओ। 4 रन। ठीक है, ऐसे मारा बस तू। वाइड है गेंद। काहे वाइड ये देता है बे? अरे तो बे बे ना कहना है, मारब गिरा के, बता देता ही। जब वाइड देता तो वाइड देती का यार? अरे तो होश में रहना, मारब अंपायर में भुला जाबे, बता देता ही। हम अपने बॉलर का कहत ही, तोका ना कहत ही। अरे ठीक है भाई यार, हम जानत रहे तू हमका कहता, काहे वाइड देता है यार। 6 है हो। ए, कै रन होइ गयो हो? 25 6 31 यार। 31 रन। ठीक है यार, खेला बहुत बढ़िया। देखा, अपन तो आज 3 ओवर 35 रन होइ गया है। हाँ। एक ओवर तोहका सबका 17 रन चाही। अब कैसे कह के तोहका सबका जान ला 17 रन बनावे के है। पागल है का यार, 17 रन कितना ज्यादा बाटे, छह गेंदी में पता लाग लही लही, नहीं नहीं लही। अरे यार, हमारे का मतलब एक्को तो उड़ा के शॉट मारा, बाउंड्री लाग जाए। चला ठीक है, कोशिश करबे। हाँ, बाकी हम देख लेबे। ठीक है। आ तू यार, कैसन बल्लेबाजिया करता है तू, आएँ? कि बैट चलावत आसान नहीं क्या, भुर्र से गेंद निकल जाए, ओवर पिच होता सीधा उठा दे स्ट्रेट। कहो जैसे तू उठाए रहे ना, चला गया खिलाड़ी क हथवा में। ये तो सब के कमी है यार। मान ला एक खिलाड़ी अगर आउट होइ गया है ना, तू सब बस वही का पीछे पड़ा रहबे। अब तोका सब कुछ बतावत है, ओकर बात ना गठिए हुआ है। चला ठीक है यार। ठीक है, प्लेयर खाते में चला गया रहा है। कहो, छह गेंदी में 17 रन चाहिए उनका से का। हाँ। बॉलिंग के निकाल ले। लेकिन यार, रन बहुत कम है। अरे यार, कहाँ कम है? 17 रन कम है। यार, तू दू जने हिरास मान गया है ना, बॉलिंग हम करब। तू जिन करा यार बॉलिंग, भौजी एक दिन कहत रही तू बोल्ड होइ गया। हाँ, ये बतिया हमहू सुने है, गिल्ली गिर गई रही। का यार, मजाक करता है यार तू से? एमू लावा। देख ले, हाँ। हाँ, तू कप्तानी करा, दिक्कत जिन ले। हाँ, चला, ठीक। ठीक है, बढ़िया बॉलिंग खेला है। जाओ। चला। पकड़! 4 रन, 4 रन। ठीक है, 13 रन और चाहिए, बहुत बढ़िया। ठीक है, बस ज्यादा रन ना चाहिए, बस एक ही लहाई दे, बस आइए मैच। 6, 6 है। 4 रन है, 4, वाह देखा। अरे यार, वो धपा रहा गिरा है। 4 है, चल के देख। आवा देखाई, आवा, बता, बता तू। आवा देखा देता, यहीं गेंद गिरत क्या है? कहाँ? यहाँ। यहाँ, यहाँ गिरी। हियाँ गिर गया है यार। अरे चला टटा ना। टटा रे, हियाँ यार, हम देखा था कि बहुत देखा, हियाँ गिर हाँ। हियाँ ना गिरे, हियाँ गिरत गया है। अरे यार, हियाँ गेंदा गिरा है यार। एनहु ना देखा था हमरा फील्डर का। जब हियाँ गिरत गया, काहे पकड़ ना पाया? अरे हम पहुँच ना पाए, ना पकड़ पाए हैं। झूठ बोलता है यार, बताओ ता। या हियाँ बे, 6 रन है पूरा यार। कुछ ना, अच्छा, बेईमानी वह करत है। बेईमानी ना करता है, 6 रन है वो पूरा। 6 ना है, 4 है, बस। कहाँ छे? इनका 4 है हो। हाँ, 4 ही है हो। 4 है, ये हुआँ से तोका दिखात है उतनी दूर से। एक बात बताई, यही मेरे पे गर्लफ्रेंड लिया है, ये भाई 376 तुरंत लगवाओ। पहले छेड़त रहे। मतलब यार, ये छक्का है ना मानबे, बस गर्लफ्रेंड का आगे कह देबे यार। हाँ, चौका है, चौका ले। हाँ, चौका है, जे चौका ले। फील्डर हियाँ खड़ा रहनू, बताओ तो का बात ना मानी है। हारत है दुनिया भर। हारत तू है। तू हारत। तू हारत, तू हारत। आवा, आवा, मारा। ओए, फोड़ा फिर। बता देता ही। ए, आगे कर, अपने गर्लफ्रेंड का आगे कर। हाँ, का उखाड़ लेंगे? आगे कर। हे मुआ। हाँ। हाँ, आवा। आवा, मारा। आवा, आवा, चपक जाए, आवा, हाँ। मारा तू, मारा। आवा। मारा। बेईमान ठा कावत ही। तू बेईमान ठा। तू बेईमान तू है। बेईमान ठा यार। तू बता। चुप रह। निपोरा करबा, मार दे। हाँ, तो हमहू मार देबे यार। मैच जिन लेवा करा यार, मैच ना होए। ना होए हो। ना होए। रोवत हाँ फालतू चला, के। धरे रहा पैसा। अरे यार, हम कहते अबे कुछ ना बिगड़ा है, मार देब, अबे तीन गेंद बची है यार। पाई होगा जो। अरे यार भैया, ये यार 6 रन हम देखत है यार। अरे यार, हम कहते छक्का है, इतना जांगर लगा के मारे है यार। ना जानता है, हारत है ना, इसे मरचा लगा, ये मैंने बेईमानी करे लागन ना। नहीं भाई, का कहते 2000 घुसुर ये। बैटवा मिली नहीं गया है उनका सबका, लग भाग चला। चल, एक अलग निकल ले किनारे से।